यहाँ का लिखा बा हो पोस्टरवा में? यहाँ पर पीलिया की दवा फ्री में पिलाई जाती है। लागत बा हमरे बेमरिया के इलाजवा होइ जाई का यार। चली मिली डॉक्टर साहब से। कहो भैया। का हुए? पीलिया की दवाइया तुहीं पियावत है? नाही, जहर पियाई थे। अरे हमार उ मतलब ना रहा। अरे मतलब तोहार चाहे जवन हुए, जब हुआँ बोर्डवा पर इतना बड़ा बड़ा लिखा बा, पीलिया की दवा यहाँ पिलाई जाती है, चिदोरिया है बहिनो तनी देर तक, तोरे समझ में ना आया है? चल यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, कुर्सी पे आओ। कितना दिन से पीलिया बा? 4-5 साल होइ गए डॉक्टर साहब। 5 साल होइ गए और जिंदा है तू? अरे तो एमे जिंदा रहे वाली कौन बात बाटे? हथवे गोड़वे तो पियर बाटे राजू, और कुल एकदम टनाटन बा। अरे उ सब ना बतावा, ई बतावा कितना केहू इलाज उलाज कराया कि ना है वो पीलिया बा? अरे डॉक्टर साहब, इतना इलाज करें, कौनो कौनो जवाब ना बा। तोरे लगे कौनो इलाज होई तो बतावा। भाई सारे फिर अबे तुम्हें बोटी बोटी काटब हम। जब वही बतावत हई, वही पीलिया के दवाई सारे लिखा बा, तो का बार बार तोहरे लगे, तोहरे लगे करे है? पीलिया के दवाई पियाई थे। अरे डॉक्टर भैया, डॉक्टर भैया, लाओ दवाई पियाई दे, डॉक्टर भैया। हाँ ठीक बा, रुका रहा। लाओ दे। अरे हम पियाई, मुंह खोल, डाल दी वही मा। मुंह में हम ना डरवाई। अरे तो मुंह में ना का कहूँ और डरवाई बा, कैसे जाए दवाइया अंदर मा? खोल मुंह। बड़ी कड़वी बा दवाइया। दवाई शक्कर के नाई बनत, कड़वीन रहत है। कब तक ठीक होइ जाब? अरे 3 दिन में। अच्छा, 3 दिन में ठीक होइ जाब, हाँ? अरे साले, पूरी बात सुनो। जैसे 3 दिन में तोहार पीलिया अगर न ठीक होए तो तीसरे दिन फिर आवे के पड़ी। ठीक है? अच्छा। हाँ, जाओ। कैसे कैसे चूतिया आदमी आवत, आओ साले, दोबारा काल आओ तो फिर पता लागे 3 दिन बाद। सारे ऐसन लूटब ना कि तोहरे खून निकरी। मुंह खोल। लाओ, पैसा दे। पैसा? हाँ, 500। कितने पैसा? अरे, जवन दवैया पिया सारे, ओके पैसा। ला, 500 दे। अरे, ये तो फ्री में इलाज हो, कितने पैसा दे? फ्री में साले एक दाईं इलाज होत है, रोज रोज ना मुंह उठाए चलाई बा, रोज साले फ्री में इलाज करब। ला, 500 दे। 500? हाँ, 500। 10-20 के बात रहा तो दे दी, इतना ना साले भिखारी समझे है का, 10-20? पैसा दे साले। हमरे उतना ना भला, ये इतना बा। कितना बा, लाओ दे। ला। खड़ा हो, खड़ा हो। अरे, भाग। डॉक्टर साहब, केस भागत गए हो? अरे, उ साला चूतिया आदमी है, तू कैसे आई गया? आवा, बैठा। अरे डॉक्टर साहब, हमार पीलिया ठिकाबे ना के राजू। अरे, दवाई फिर से पिया यार। फिर से दवाई पी? और का? अरे, पहली बार जौन दवाई पियाए रहा तू, हाँ। ओसे हगत हगत हगन जौन हगबई किहन, हाँ। कंडा पकड़ ली राजू। कंडा पकड़ ली? हाँ। यार, ऐसा ना होए के रहा यार। अरे यार, हम देखावे गए रहन डॉक्टर का। हाँ, तो? डॉक्टर कहिन ना, हाँ। ई दवैया का साइड इफेक्ट बाटे। अरे यार, देसी इलाज के कौनो साइड इफेक्ट ना हो, उ डॉक्टर चूतिया बनावत बा, ओकरे भरोसा में न रहा ना, मर जाबा तू। अरे, हमें एक से एक से इलाज से ठीक कर दी तो तू मर जाए के बात करत है राजू। और का, मर जाबे करबा। देसी इलाज में कौनो साइड इफेक्ट ना हो, तू चूतिया बनावत बा। अरे यार राजू, जौन ई होत रहा है, गिर के कुल खतम होइ गया राजू, तो ये दवाई पीता है। अरे, इतना इफेक्टेड तो ना है ना यार। ना है बा? हाँ, हमरे दवाई में कौनो गलती ना है ना, तू कहूँ गलत जगह कहूँ गलत दवाई पी ली है यार। हमरे गलत दवाई पी ले? और का? तू का लागत बा हम गलत दवाई पी ले? और का यार? का दिमाग खराब बा हो? हाँ, बताओ। का दिमाग खराब बा? दिमाग मार साले, पहले तब जाइए भाई यहीं साले। ओए, तू तो दवाइयो पिया है, तू को उल्टा से रोक जाता हो यहाँ। खराब है, खराब है, दिमाग खराब कर दे यार। हाँ? अरे, हमरे दवाइयो पिए थे मार खमाई का। अरे, अनमादी, अनमादी, जा, अब जौन करे के लिया तू हमार। दवाइया पे दे, जौन खाए, वो खा लिया जा। दुकान उकान तो हाथ ये बंद करवा। ये क्या हुआ? बहुत बड़ा हो भाई यार। जा, जौन खाए, वो खा लिया हमार। तो दवाई गलत पिए हैं। साला छाप के चक्कर में पेल के चला गया यार। ये साले कमाई, कमाई बंद।